बतावा, फोन कइ देलिन भिनसहरा कि सी के धइले रहा, हम आवत हई, आ लौकत ना है। खाली बस फरमाइश लगा दिहे कि एतना समय के चाही, आ अइहैं न लेवे बदे। एक सबेरे से उठ के हम यही बनावत हईला, न खाना न पीना बनौली, लेकिन आवत ना है। का भौजी? का हो? तनका ये हमार जकटिया सी दे तू भाई। जकटिया सी दे? हाँ, सी दे तू, जात रहे ससुरारी। का तोरे जकटिया का हम ठीका ले लेई का? त जकटिया सी दे। अरे तनी सी दे तू यार, जौन हवा जात है ससुरारी, जौन हवा देखत हऊ, अब संझा ठंडा लगत है ना। अरे जइता हऊ लोले सिए न, बैठल खाली है, जब उनके किहाँ सियल हऊ लोले किहाँ। तू का करत हऊ? हैं? तू का करत हऊ? हम मेहरारून के सीला, अदमिन के ना सीला। अरे तनी सिलइया चलाओ का, पूरा जौन सिए के ना हौ। नाही त हम ना करब ना। न करबू? नाही, सबेरे सबेरे चली है माथा खराब करे। बोहनी न बट्टा, न चल देई है। अरे तो बोहनी कराए तो भैया पैसा दे, फ्री में ना सियावत है। अरे तो ओनहु पैसा में सिए, जाके उनके किहाँ सियाला पैसा देके ना। कह देते ना खाली तो का दिमाग हमार चाटे आ गई लाई है। अरे यार अब उतनी दूर जाई ही तनके सी दे तो हम चला जाई। हाँ? जा वहाँ सी ले, बकवास हमसे मत कर, वहाँ सिवा ले। अच्छा, बहुत लगावे लगी हो ना? लगाइब ना का, जेकरे हाथ में गुर रहला सब लगावाला। सी देबू, छोट हो जाबू? नहीं, हम छोट ना हो, बड़ ना हो, जितना है उतना ठीक है ला। हम बड़ छोट ना होए क्या? ऐसन करा ना। हाँ। तो ऐसे तू देखल करा, हम आवत हईला। का देखी हम? अरे खाना पीना बनौले, देखल करा, हम आवत हईला। तोहर खाना पीना रखाई अब हम? 2 मिनट लगी, हम आवत हईला। ज्यादा तब सीबू हमार? हाँ, आई तो सीयब। अगोरा बैठ के। जा। देखल कर। जा, ठीक है। खाना बनौले, कुकुर हल ना पाओ। जा, जा, तै जल्दी लौटू। ठीक हउआ, हम आवत हई। 2 मिनट लगी, ज्यादा ना लगी। अरे, 2 मिनट लगा, चाहे 3 मिनट लगा, अब तो रुके के तो हइये है। का बताई, ये फंसा के चली गई, दिमाग खराब होत बाटे। का, कैसे नापत हिन हो ई सब? ओ दर्जी सी दे रे चोलिया हमार कवड़िया बंद कइके। वाह, का मशीन है राजा। तू ही है दर्जी? दर्जी? हाँ। का भा? कोनो काम हो का? ब्लाउज सिए के रहल हमार। तोहे चिन्हत ना, तू केकरे घरे क हऊ? आए हम ज्योति के बहिन है। अच्छा, ज्योति के बहिन, कौने ज्योति के बहिन? ज्योति के बहिन हैला। अरे, गाँव में तो बहुत ज्योति है। नाम बताओ आदमी के यार। अरे, अरुण के सड़ुआइन हैला। अच्छा, अरुण के सड़ुआइन? हाँ। तो एकर मतलब जो ना हमरो सड़ुआइनिए है, हाँ? हाँ। का सियावे का सड़ुआइन? ब्लाउज। ब्लाउज? अच्छा, अच्छा, ब्लाउज सिए का? ई का हो? नाप। नाप हो? हाँ। कटोरवा में कहाँ हो? कटोरा तो देखात ना बा का? अरे, वहाँ कटोरा के बात ना करती महाराज, एम्मा कटोरा गायब हो। अखिया मोतियाबिंद हो गले, यह कटोरा है, यह। हाँ? हाँ, यह कटोरा है। सरवा पता ही ना चलत अब कटोरा हो, पहले कटोरा बड़ा बड़ा होत रहा। अच्छा, ये सिए क हौ? हाँ। सीत देव जौन होगा, टेंशन जिन ले, हाँ? कौन कटिंग चाहे? अब टेलर तू है, जौन कटिंग अच्छा लगे। महाराज, डिजाइनिया कौन रहे, ये हम पूछत है। जैसे हमारी पतली पट्टी का, वैसे हमें पतली पट्टी के चाहे। अच्छा, पतली पट्टी चाहे? यानी कि पीछे पूरा ये जौन दुकान दिखात रहा है ना? हाँ। हाँ, दुकान दिखाए तबन बेचाए। एक काम करा, नाप दे दे। नाप हुआ देली ना? अरे, ई देखत हऊ नाप, चिंगुर गया है पूरा एकदम। या देखा, या चिंगुर सिंगुर पता ही ना चलत, कैसे नापब, कैसे लेब। एक काम करा, नवा नाप दे दे तू, और तोहार जनो संझा तक सी देबे। अच्छा, चला, ठीक बा, ना? चला। हाँ, ले आओ, यहाँ ले आओ। ये बताओ कितना रहे? 10 इंच के। 10 इंच? चला ठीक है, पूरा यानी कि कुर्ता बनवइया हो का? कपड़वा कितना लिया हो? अरे 1.5 मीटर कपड़ा है, पूरा ब्लाउज एक पीस हुआ। अच्छा, अच्छा, 10 इंच ना? हाँ, 10 इंच बाहें। ए बगल घूमा, कितना रहे पीछे का? बताऊ। दर्जी तू है, तू अपने हिसाब से नपा के अब हमको पूछत है। जब चाप टाइट होए लगे, तू होए लगबू चिल्लाए। तू नापा पहले तो, हम ही जब बताई तो का मतलब है तुम्हारे दर्जी के? 13 इंच ले ले। हाँ, ले ला। ठीक, 13। अब एक काम करा, हथवा उठावा। हाथ? हाँ, हथवा। कटोरवा बिना नापे जौनो सी देबे, हैं? एहर आवा। बताऊ, कितना टाइट रहे? एकदम मत चपना बनावा, तनी हल्के रहा, ढीले रहा। ढीले रहा? हाँ। अरे, जब कसब तबे जौनो सही रहे, जब घुमबू देखे, जब पहिन के ना, तो गाँव पूर देखे, जौन लाइन मरिहे कुल लवंडा, समझत ना हो? अच्छा। और टाइट? हाँ, ठीक है। ठीक है? हाँ। ऐसा ना, 36 है तोहार। अच्छा। अरे यार, गड़बड़ होइ गई। एक काम करा, हथवा फिर से उठावा, भुलाइ गई हम। अरे, ऐसा हुआ? हाँ। लेकिन एक चीज बताइ दी सड़ुआइन। हाँ। भगवान से अबे तलक हम केहू के नापे ना रहे। हाँ? इधर ये ताका, ई का करत है? ई का करत है तू? कुछ ना भौजी, बस हुए ना, तू चली गई घर कोरी, तो हमके खाली रहे, हम तब तलक नापे ले। तू नापत है? अरे सड़ुआइन है ना, उनके जो ना, सड़ुआइन है ना रही ना, ये ब्लाउज सिए क देखा है, ये ब्लाउज सिए क, और ये नाप दे है, और फिलहाल जौन हम नाप ले, जौन एक 36-32 का रहा हो। कहो बहिनी, तोरा लाज शरम ना लगे, तू ऐसे नपवावत हो? तोके ई समझ में ना आवत है, तो ऐसे 2 मिनट ना हम वेट कर सकल हुआ कि 2 मिनट में आ सकत ना, जो ना सकल हुआ तू? कहो ए मुँह फुकौनू। हाँ? जब तू टेलर ना हुआ तो का करे लग रहे एने ओने नापे? हम देखा। एने ओने ई नापत रहना ना? हाँ। टच करत रहना ना? अरे हाँ, आगे से लेके पीछे तक। अरे रानी मोरे, एकरा कत्थो के ना सोर हेत का अलग जैकेट सियावा देखाई है। हाय हमरी माई। हमार सीधा भौजी, हम जाई। अरे हम आला तू सिवावा, आला हमार कस्टमर बिगाड़ा, तोरे लाज शरम नहीं लगत हउए। देश का छिनरा बहतरा, ये चली आवत है। तोहार नापे का जौन चिल्लात हऊ, हाँ? हमार का नपवा, हमार नपवा तो तोहन लतवा से दर न देब, अइबा हमर नापे। एक आध दिन नपवा ले तू भौजी, बड़ा मजा आए इनकर नाप। नपवा, नपवा, नपवा हमार, हमार नपवा। ए, वही खड़ा रहा। अच्छा, ये बतावा, हाँ। जब तू टेलर ना रहला, त काहे लगला 36-32 करे? हम कह दे, एकदम हमहू देख ले टेलरिंग कितना मजा, लेकिन ये जान के आज टेलर ना तो बहुत मजा मिलत है। मजा मिलत ना, ना? हाँ, एक दिन हमरो जो निगोटा नाप दे तू, बड़ा मजा तू आए का। सुना ना, निगोटा अपने मेहरिया से कह देना, एक दिन हमरे आदमिया के निगोटा नाप के सी दे। सी ऊ तो अनपढ़ गंवार हउआ, ऊ कहा ऊ सियत त हम तोरे के यहाँ आइत, हाँ? तो यहाँ आइला पढ़ा लिखा के सिवा भाई, तो पढ़ा लिखा पहले ना पढ़ल ई है। कंफर्म करा कि के टेलर है। तब रानी मोरी, हम टेलर है का, मोहर मरवा ले का कि के टेलर है? पोस्टर लगवा दा अपन नाम से। अब ये बतावा, हमार एने ओने नाप लेहन। तो एने ओने नपवउरू तब ने नाप लेला ना। कोई मजा ना आया नापे में? ए, बहुत मजा आया। एक तो मजा हमारा भाई सही हो एक रही, दू ठे दे। अच्छा बतावा, तोहर बहिन तो हम भेजनी है ना, ज्योति ना? हाँ। वो हमसे सबेरे कह के गइल रहनी है, हम खाना बनावत तब वो बेचारी कहले नहीं कि हम अपने बहनिया के भेजब। उ ना बतौनी कि सीमा सिए नी? नाही कहनी है जा, हम सोची तोहार आदमी हन, इहो टेलरे हन। अच्छा, हमार आदमी नापे तो तू नपवा लेबू? अब भाई, आज टेलर आदमी है। ना, बस गाँव पुर के जो है ना, इनका यारवा है। आ? अरे, मतलब, देवर है। हाँ। हाँ। नपा ले? का भौजाई? तू नपवावे आहू का? नपा ले बहिनी ब्लाउजवा। अरे, हम ना रहली बहिनी, हेसे नपौली ना। आ, यो मैया है ई? हाँ, ई नपले से, ई पूछा का अरे नपले दीदी, से? बताए, ऐसे ऐसे उठवाए के ऐसे ऐसे नापत रहना है। हाँ, दे दा, उर। अरे, हाँ? कितना बेशरम है, काहे दिन भर पानी नपुरा दर के मर जाते। तू मर जा, हम मर जा, हमार मेहरारू राड़ हो जाए, देखबू तू, हाँ? ओए, हो जाए, दूसरा बहिन के नपबा तू। वैसे भी तो के रहलो का हो गया? फायदा बा। तू दिए ने ओने मुँह मारत बाया था। तोसे मुँह मारे का? कौने दिन दुहू? काव दुहू? काव ले तोहार? हाँ? हमके लेवा ही बा ना, तब थाई ठोकरवा फेंक देबो, बगल चल जाइबा। का भौजाई? हाय हो, बड़ी माई। का भौ तोहरे? निकोट ले से? हाँ, निकोट ले, जैसे ऐसे करियाई वैसे निकोट ले से। ओए हो। ये। अच्छे। हाँ, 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 का? का? दे। का? का भौजी, अब ये करबू? ऐसा दुकान डलिया चली ना तो फूक दे, जर जा तोरे घरे के आई। छिनरा मेहतरन के तू बैठा सिलाई करे के? अरे रानी मोरी, जैकेट सिए बदे आयल, सिवावे बदे। त हम इमरजेंसी रहल, हम कहली 2 मिनट त जो हम आवत हइला। त ई खड़ा रहल। हमरे बकचोदऊ काक ना कि ना हइन? आ तू माई, तू चिन्हले ना रहल। अरे त का जौन ऐसा लगा जैसे पहाड़ गिर गया सारा रे, सड़ुआइन रहे, नाप ले जौन, एकदम ऐसा लगा जैसे हम सड़ुआइन रहनी त सड़ुआइन के तू नाप लेबा। जौन मर्जी तो ना तोहार ले, हाँ? हमार लेबा त ये देखत है ना? देखत है। का हाँ, बहिनी। सोच ले है। कितना नीक है यार। नीक ना, ई पहले भड़गोवा कितना दिन बियाह ना भइले, रड़गोवा घूमत रहा, गाड़ी हरदी कैसे लगल, कारी कोथर मिल गइल, बौरात है। वही से ना दूसरे के मुँह मारत हो, इधर उधर घूमत हो, बहेला। आ तू का बकुलकनी के कइले हऊ? भाग ऐसे घर चल, आवत ही हम। ऐसे ना, चला अब आवत ही ना, घुमावे ले। देख ला, देख ला। जो रे। तार बहिनिया खुद ओई में का, तार बहिनिया खुद देख ना कैसे इशाराबाजी कर। तोहर बहिनिया खुद आई हवा। और का? जब गइलू है, ते के काहे न रख के गइलू? काहे के बैठा गइलू भाई तू? अरे खड़ा रहल, तो उनके पूछत के, हाँ, लेडीज यानी कि जेंट्स यानी? गाँव भर पूरा हमार नाम एक चीज बताओ भौजी, ये देख, सड़ुआइनिया कहिए से आ हो? हट, हाँ? सड़ुआइनिया का करबे, एक महीना हो गया लैले। हाँ, लेकिन बताऊ ना, गजब के माल है नो। मतलब, हाँ। का? गजब लगत हिन यार। लगत हिन ने? हाँ। कंठी पहिर के साधु संत बनल। चल, चंदन मछली चढ़ा दे। नाहीं, हम छोड़ दे, लेकिन आजू सुतार दे, लेकिन ये तोहार बहिन देखे ना, भगवान से एकदम लल्लनटाप हन, गाल तो सरवा एकदम रसगुल्ला। कैसे? ऐसे? देखा, मारत भौजी ना, अच्छा ना करत हो। ए, सुना, जौन करो को हमरे घर, हमार कस्टमर यहाँ देखा था, बिगड़ जाए। कस्टमर लेके बैठल माई। और का? हाँ? तोरे घरे कस्टमर आई है, तोरे घरे कुकुरो नहीं आई है। जैसे तोर चार सौ बनौले हो, तू छिनरा बेतरन के बैठाओ, सुना, बिलाई के। तोहार बहिन नहीं में करल, तभी नफरत। और सुना, अंगुरी नीचे करके बात करा, अगर हमरा बहिन का कुछ भयल होत ना, तू दोनों जने के भीतर करी, इतना जान लिया तू। यही के लेके जाके भीतर करा, चाहे अंदर करा, चाहे डाला, चाहे निकाला, ऐसे हमसे ना मतलब। तोहार बहिन नपौले तो उ नपले, एमा हमार ना गलती है। हमार बहिन अरे भौजी, खाली नापे, अरे कुछ ना करे है। के निकोटले से? हाँ? कुछ करबो करता है, दे दे, यहाँ से हमारे दुकाने से निकला। चल भौजी, चली हमने जो ना, जा, हाँ। जा नहीं, मोबाइल ले का भौजी? हाँ, ई 3000 का मोबाइल ले। चल, ब्लाउज सी। हम दुआई देती रे। दिमाग खराब कर दे। हाँ। 5000 दे, 2000 कमीशन। केकर कितना कमीशन? 2000 देबा, आने जामने। ए, यहाँ से जाओ, जरा कमीशन दल। अरे जाता है, है दा, हमार है ले ले जाई, है ना पवा दा। जा लेके जा, हाँ। आज के बाद आए मत हमरे। हाँ। तो तोरे घर भी ना हमार अटकल है का रे? भेज देली बम्बई साले, हमार बहन करी जो ब्लाउज सिया कटोरा वाला ते, इन टिटिराव बैठलू ना का पे। ओके कटोरा वाला सूट कहिया के कटोरा वाला जा। ब्लाउज बैठ बन करी। जा, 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 सही बतात भौजी हो, ऐसे बात से नहीं कर। हे हमार सीधा। भाग ले, भाग, नसीब। नसीबो? नहीं, नसीब। का कर ले बच्चा? ये हाँ? भाग, नसीब। आज के बाद ना देखाओ जिन। आज के बाद हमारे दिया लौके मत। हमें जरूरत है ना तोरे क्या मशीनी सशीनी किहाँ आवे, तो ठीक है? हमें जरूरत है इसने कस्टमर के नहीं। गाँव पूरा, पूरा हल्ला कर दब, चोट्टिन टलराइन है, पूरा कपड़ा चुरावत है। गाँव भर जते ढोलक लेके पीट दे, छिनरा है एकदम, पक्का। तोहे ले रहे ना, ये छिनरा है। हाय, हाय। तू कौन ले यहाँ? एक देखा नौसिया हमार आदमी, है सरे के एकदम माथा खराब होला, आज कपड़ा नसीब चलती लोग दुकान डलिया बंद कर देती, घरे में बैठो।